प्याज वाज तनी छीले दो हम्मे। चलो, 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 चलो। 50 रुपया एक तो दिया भाई, 100 हमार होइगा, 150 मा का होई? चलो, चलो, तू सब बाकी लगाई लेबो, टेंशन न लियो। ऐसा है यार, केहका पकड़ा जाए यार, हमरे नाई समझ में आवत है। ये उ ढलुआ नहीं आवा है। ढलुआ उ परदेस से आवा कहाँ है यार? हम सिबेरवा देखेन है, जब तू गयो है दढ़िया बनवाए, तो उ पैंट बूफट पहिने झक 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 करत रहा। तो हमका ऐसे तो मिल गया, तो अगर उ तैयार होइगा, तो पैसा भी आपन बच जाए। चलो ठीक है। चलो, चलो। अरे यार, मैं गांव पे चला आया हूँ ना। हाँ, वो साइड तू देख। हाँ, पैसे की टेंशन मत ले, मैं भेज दूंगा। कितना? चल ठीक है, ठीक है, भेज रहा हूँ। अरे कहाँ ऐसे घुमाए भाई देता यार, रोड रोड। अरे चला करबो, कहूँ ना कहूँ तो मिली। चलो। वाह, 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 तो हुए बनो। चलो, कुछ बतवात है, अंग्रेजी चापे है, चलो। किससे बतवात? अब का पता, चलो, अंग्रेजी कहूँ चापे है। अरे यार, केवल खर्ची वर्ची मिलेगा बस, इससे ज्यादा नहीं मिलेगा। हाँ, हाँ, ठीक है। अरे भैया, भेज दूंगा। का हाल है? कब आइ गयो? अरे, यही 2-3 दिन हुआ है यार। 2-3 दिन भवा? यार, हम सब लागे हन जाड़ लागत है, तोहरे ठंड नाहीं लागत है? ठंडी लागत है हमरे, ठंडी उंडी नाहीं लागत है। तो मने आयो है तो मने कुछ पार्टी वार्टी होई? पार्टी होई काहे ना? होई? होई काहे ना? तो खर्चा पानी कुछ दे लो, हम सब व्यवस्था है महान पार्टी के रे। डीजे उजे रही कि ना रही? अरे डीजे रही काहे ना यार? अरे थोड़ा यार, हमार लड़का बियाह करे के है। अरे भंड कइ दिया बाबू यार, कोई कौनो यार रुपयो दिए तो तुम जौन है, अपना तो 50 दिए है, दूसरे को वहाँ भड़काए देबो तो तू। ठीक है, ठीक है, बात करो उनसे, बात करो। डीजे रही, डीजे रही। डीजे रही भाई, बिल्कुल, बिल्कुल पक्का समझो डीजे यार। हाँ, डीजे उजे रही तो मजा आई, और नया साल भी है, तो यार लो पैसा ले। जम के पार्टी होए तब। हाँ, तो यार लो पैसा ले, 1000 रुपया, 1000, हाँ, या 1000 रुपया लियो और ले जाओ, सारा व्यवस्था कराओ, ठीक है? ठीक है, ठीक। हाँ, ठीक। अब का देखत हो? अब का देखत हो? अगर सेठ, मान लो, ओका रुपया दइन देसी मिल गा है, तो ओके गटई काट लेबो यार। अरे, एक तो अपना 50 दे, दलिद्दरे वाली बात ना करो, चलो बताइए, आगे बढ़ो। यार, लेकिन सुनो। का यार, ढकेलू? वो बगुलिया नाई है यार। अरे यार, बगुली का हो यार? यार, का हो जब मनु बनावा जात है? वो बटली होत है, बगुली ना है। यार, वही नाई है। बा यार, ढकेलू तहार यार, कुल आदत अच्छा नहीं लागत है हमें। अरे यार, हमरे समझ में ना आवत है कि हम लोग छीले लागा जाई तो सामना के जाई लावा यार? छीले लागा जाई यार? यार, उल्टा ना बोलो यार, हम प्याज वाज के बात करी था। हाँ, तो प्याज वाज छीले लागा जाई तो का होई? तो ओका मिटवा के लावा जाई? अरे चलो, हुआँ पहिले ये कौनो हेर ले मिला का और का करियो, कौनो तनी रुपया। नसरिया का हेर लाई। नसरिया के हेर ले, लेकिन रुपया उपया ले लिहो। अच्छा, ठीक। नहीं तो ही भरी हो। अरे यार, ई कवन ईंटा कुल लइके आए हैं ससुरे के, पता नहीं कौने घारी में ले आए, हियाँ हम्मे ढकेलुआ कई कई चला गा, अब अपना चला गा पता नहीं कहाँ, अभी आवा नहीं है। अब बताई है, देखी, ये महानी भगवाना चढ़ी, ई पाव भर भगवाना लइके आए हैं, बतावत हैं भगवाना देखव लाया है, होई तो जाई। प्याज वाज तब तक काटे दियो। ये ससुरऊ पहिलवे पी लिहो मारी, तुहका चले जाओ ऊपर। प्याज वाज तनी छीले दियो हम्मे। ढकेलू, इधर देखो। का? अरे, ई कहो मान कोई बटुलिया भगवान धरे ना रहना, तब उड़ जाते ई ससुर नहीं के। नोटियोरी करन। अरे बाप रे बाप। पहिलवे तू सब मारे करकट फैलाई दियो हुए कि होबे ना करे यार। ये रहा कही कि तनी भर मार ली तो हम कहन मार ले, और ससुर तू देख के चले चाहे तू। यार तो बुद्धि एकर यार जोड़े हो देखाबे नहीं कर हमरे। हम जोड़े हन बे? अरे इनके दिनौनी होत है, सबके रतौनी होत है, इनके दिनौनी होत है। मने एका जोड़े नहा हम चूल्हा ऐसे, ऐसे, ऐसे का, का करी बताओ? भगवानवा मारिन लात उड़ के, के धोई? हमार बप्पा धोवे जइहैं, जाइका धोए लेके आओ चढ़ाओ, और नहीं हम जाइत हन। सुनो बताई, रुपयवा दियो, सामानवा ले आवे। अरे वो जान पाई। चूतिया समझे हैं यार हमें। हाँ, तो तू हो, लेकिन ना। लेओ यार, तू 1000 रुपया है, जल्दी आयो। ठीक। तब तक हम प्याज वाज काटे रही। अरे यार, एक बात बताई दी। हाँ। अकेले हम बनाए मीटे के, हमार लकड़ी उकड़ी लागी, और आप प्याज वाज छीलो, कुछ पिसना ही सान डारो यार, जल्दी जल्दी हो जाए, बताई। ला भैया, हो गया, लाओ, लाओ, दो सामान निकाल दो, खाई हम। ले खाओ, अबहीं जब बनबई नहीं करा है तब आए है, बताओ तो लाओ दुई पीस दे दो खाई। तो कब बनी यार, हम कब आई? एक बात बताई दी भैया। अरे तनी समय दियो। ये हमार है मूड खराब करे, बहुत है गरम। अब ऐसा है, चला जाओ, तब तक तू टहर घूम आओ। ठीक है? अब 1 घंटा में तू चला आयो, अभी नसड़िया गा है वहाँ बाजार। तब ठीक है, बताओ, हम आई थे घूम टहर के। मिर्चा वो है महान। नहीं तो कुछ हम निकारी। का ताकत हो हम्मे? तू बहुत नीक लागत हो, यही तोहे देखी थन हम। वहाँ जौन है नाई कहत हो, अकेले हम मिट्टी एक जौन है लाओ, कम से कुछ काम करो, पियजिया नोच डरते हो, कुछ हमारे ले तो डाड़ा वाड़ा कटते हो, कि अकेले हम सब करी? खाए के बाजी तब सबसे ज्यादा हेरियो कि पूरा नलवई मिले हम्मे। मने 1000 रुपया वह बेचारे से ठूस लिहो और डकार नाहीं लेत हो और उल्टे हम्मे कहत हो, "ई करो, ऊ करो, ई करो", कुछ करते ही नहीं हो। बतावत हो यार तू। ऐसा है, 1000 हम अकेले खाए गए, नसड़िया लई गए। चलो, मिटवा लाई गन। का ले आयो? मिटवा। देखो भैया, तू ही छुआ का। का ला है? ससुरो तेरे मामक बरही रहा, मिठाई ले आयो है। ये क्या दिया है रे? अपने सबे कह रहे हो मीठ ले आयो। मीठ ले आयो? तो मीठ मिठाई मीठ होत है। हाँ अंकल। का होइगा? सुअक समाई लिहिस? सुअक समाई लिहिस? अरे, ये मिठाई नाई कहा रहा, मीठ मतलब समझत हो बकरा। बकरा? यार, बकरो मिठात है? अरे यार, तू खुद ही नहीं जानत हो, मीट माने मुर्गा हुअत है, बटन माने हुअत है बकरा। अरे बटन नहीं, मटन यार, तू सब कंफ्यूज करे हो हम्मे। अरे यार, तुका सबका बकरा खाए रहा। अरे अबहीं तक इनका का लागत रहा, अभी तक इनका यह नहीं पता रहा कि गोश्त के बात होत है। बात तो तेरे सब मीठ कहे यार, मिठाई तो हम ले आए, अब बकरा खाए रहा तो बताई चाहिए, लाओ ले आए ऐसी बकरा यार, बताई चाहिए, साफ साफ बात बोला करो। पैसवा कहाँ रखिया हो? लाओ लाओ तो किहा हो। पैसवा? का है पैसवा? पैसा बचा नहीं है मन मा से। रे, 1000 के मिठाई है, रुपया नाहीं बचा है। रुपया उपया है नाहीं यार, अब कोनो दिमाग लगाओ, दूसर बताई। का भरे? यहाँ घूमत है, यही कहाँ पकड़ के लाओ, चीरो फारो। चाइना वाले खाई लेत है तो हमरे सब खाई ले जाई। ससुरऊ नहीं के उ 1000 दिहा है, अब्बे ओका जवाब दिहो आई तब। अरे जवाब हम का देबै, जवाब अब का बताई का देबै? जवाब दिहो और का? ला भैया, लाओ निकालो, खाई दुई पीस। लाओ निकालो हो, लाओ। का लाई? अरे मिठिया लइहो और का लइहो? मीठ आने गया रहा, एक ठो नशेड़ी के भेज दिन मिठाई ले आवा यार। ससुर अब का बताई, रुको 10 मिनट आराम करो, हम जाई लेके आई बनाई, और ससुर कहते कुकुर कहते बनाए डारा खाई लो। ऐसा सी हाल है इनके। अरे तो अरे यार, तुम मिठाई खाए अब यस दिन गिर गया यार, नवा साल में जने कुकुर कोई खाई? मिठाई खाए रुपया दिहन ना कि मीट खाए रुपया दिहन? तो दू ठो रसगुल्ला खाई लो यार, पानी पी लो और का करबो अब? ई 1000 रुपया दिहन ना, ई दू ठो रसगुल्ला खाए खातिर। अरे तो का करबो, खाई लो भैया, और का बताई यार? अघाई गेन हम तुहसे। ऐसा है भैया, आधा घंटा आराम करो, तब तक हम व्यवस्था करी थन। और इनके अब का बताई, ये बहुत ठीक है, और सारा कारनामा इन्हीं के झेलो। सुनो, सुनो, रुपयवा तू ठूसे हो तो ओका जब व्यवस्था के करे?